अरे दीदी, अब हम कैसे का करी? इतना अर्जेंट काम है कि बॉस जाए नाहीं देत हइन। कहत हइन हरदम छुट्टी मारोगे तो ठीक नहीं कहेगा। अभी आए हो, 4 महीना भी नहीं बीता, फिर से छुट्टी मारने के लिए बोल रहे हो, तो आवे नाहीं देत हइन बॉस दीदी, तो कैसे चलाई? तू ही बताओ, का करी अब हम? वो छोड़ छाड़ के चला आइब तो बॉस हमें काम पे की निकाल दिहैं दीदी। इस हमें माफ कर दे दीदी, हम आए नाहीं पाइब। अरे भैया, कुछ करो, कैसो करो, बॉस के अपने मनाओ दनाओ, लेकिन चला आओ भैया। ये हमरे देवरान जेठान सबके भाई आवत हइन, एक ठो तू ही नाहीं आवत हो। काहे हमार दिला तोड़त हो भैया? चला आओ भैया, चला आओ। अच्छा दीदी, ठीक है, हम कोशिश करब, लेकिन हमें माफ कर दे, जहाँ तक हम आए नाहीं पाइब दीदी, काहे से हम झूठ नाहीं बोले चाहित तोसे। हमें बहुत काम है, बॉस आवे नाहीं दियत है यहाँ, हम बहुत मुसीबत में जानो फंसा है। ठीक है, यह साल नहीं तो अगले साल हम जरूर आइब, ठीक है, परेशान ना हो, ठीक है, रखी तो है ना, हम जाइत ऑफिस। सुनो भैया, ए भैया। ए भैया, काहे नाहीं हमार बतिया सुन्यो? काहे फोनवा काट दियो कुछ से? हमार भैया इनकी हमार बात सुने तैयारे नाहीं। यहाँ सबके भाई देखो आवत है अपने बहिन से रक्षाबंधन बनवावे। हमार देवरानी लोग अपने भैया लोग के रक्षाबंधन बनिया। और वही हम जेठान होई के टुकुर टुकुर ताकब। हम का करी, कैसे का करी, कुछ समझ में नाहीं आवत। हमरा एक भाई है, यो नाहीं है, चार ठो है, अन्ने नाहीं तो अन्ने सही। हम का करी, कैसे का करी? भैया आइन परदेस से, आउन नाव नाहीं लियत आइन, का दिन बॉस नाहीं आवे दियत आइन। हम केका रक्षाबंधन बान्हब ई साल? ई साल अब ई बहिन के कौने भाई के रक्षाबंधन बान्ही, कौने बहिन ने भाई के? मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे। हाँ, सासू अम्मा, का भा सासू अम्मा, का है गा? या दुलहिन, दुलहिन हो, परेशान ना हो, ना रोआओ दुलहिन, ना रोआओ। अरे अम्मा, हम कहाँ रोआइत है? हम कहाँ रोआवत तू देख लियो, ठीक तो है ना? अरे दुलहिन, छुपाओ खुआती सारा छुपाओ, हमसे ना छुपाओ। तहार सास होई, अतना दिन से हमरे साथे रहत हू, हमार पतुआ हो तू। वो हम रग रग जान गए हन, अतना तो है। हम जानी था दुलहिन, आपन आंसू छुपाए लिहू, आपन दर्द हमसे छुपाए लिहू। हाँ, लेकिन हम जानी था कि तू अंदर अंदर बहुत रोवत थी, तहार जियरा दुखात है, तहार भैया नाहीं आए पावत है परदेस से तो। तो दुलहिन हो, हमसे ना छुपाओ, जैसे छुपावे लायक हो तैसे छुपाओ। हम सब जानी था कि तू अंदर अंदर बहुत दुखी है। तब का करी अम्मा, दुखी ना रही तब? आखिर यक्के तो भाई है हमार, और वो परदेस भी रह जाता है। कामे कुआरा से बसवा दहिजरा पूत आवे ना दिया था। तब का करी? इस साल हम अपने भाई का रक्षाबंधन नाहीं बांध पाइब अम्मा, नाहीं बांध पाइब। इस अम्मा, अम्मा बहुत गलत है। जा दादा, यस कामे के आग लागी, जय सुलुक जाए। बसवा दहिजरा पूत यस नाई छुट्टी दिया था है ठु भाई का, अपने बहिन के पास जाए कौन से राखी बंधवाए सके। यही मोरे मैया रे दादा, कौने जगह काम करत हईन दादा, जौन 4 दिन का छुट्टी नाई दिया था हईन। हमरे सोता में जगह कामे ना करते। तब का करे अम्मा, जब कहूँ कामे नाई मिलत रही से उन्हें वही करे के परत है। हम दुलहिन, हम तहार दुख नाई देख पाई थे, ना तुहर रुआवत देख पाई थे। या दुलहिन, रुआवा ना दुलहिन, दुलहिन आओ। का अम्मा, का हुआ बताओ? या दुलहिन, दुलहिन आओ, हमार मानो ना, तो भले से अपने भाई का नाई, लेकिन अपने भाई समान भाई का तो राखी बांध ही सकत है ना। मतलब का है सासू अम्मा तहार, हम नहीं समझ पाई थे। ए दुलहिन, ई बताओ, छोटकी तहार किया हुआ है? अब देवरान हुआ तो बहिन समान हुए, तो सासू अम्मा बहिनिये हुए। मझिलकी किया हुआ है? मझिलकी देवरान हुआ तो वो बहिनिये हुए। है का भा सासू अम्मा, हम नहीं समझ पाई थे, आखिर कहे का चाहत हूँ? इहे दुलहिन, जब छोटकी मझिलकी तोहार बहिन हुआ तो उनके भाई तोहार भाई नाई भइन? हाँ? हाँ, सासू अम्मा, भाई तो भइबे करिन। हाँ तो आपन भाई नाई सही तो देवरानिन के भाई के आपन भाई समझ के राखी बांधे दियो। का है? सही नाई है? हाँ सासू अम्मा, ई तो सही कहा था तू। आखिर छोटकी और मझिलकी हमार बहिन हुए और उनका भाई हमार भैया तो लागिन। सही कहा थी, आपन भाई नाई है तो का भाई, अपने हम देवरानिन के भाई के राखी बांध दिया भाई। सही कही सासू अम्मा, बिल्कुल सही कही। हाँ दुलहिन, तनन के भावे अइहैं, तो अपन रखिया तुहू बांध दिहु। आ ई त्योहार पूरा होइ जाए जानो। कौनो बात ना है, तार भैया ना आ पावत है काम एक बस से, तो जाए दियाओ, अपन देवरनियन के भैया के बांध दिहु राखी, तार त्योहार भी रहि जाई। हाँ, ठीक है? हाँ, ठीक है सासू अम्मा, तो बहुत बढ़िया उपाय बताए तू हमें। ना, हम रोत रोत ये जानो कि बाढ़ आ जाए पूरा गाँव में, इतना हम रोई दिया तन, आँखी आँखी हमार सूझ आवता। हाँ, बहुत अच्छा करी सासू अम्मा, जौन हमें समझाए दिहु, आखिर देवरान बहिन समान ही, और बहिन के भाई तो भाई भइबे करे। सही कहती, आजे जाए थे हम राखी खरीद लाई थे, और बिहान रक्षाबंधन हुए, बिहान हम देवरानी के भाई के बांध दिया भाई, आखिर हमरो तो भाई भाई न। ठीक है सासू अम्मा, कौनो बात नहीं, हमार भैया नहीं सही तो नहीं सब भैया, ठीक है, हम बांध देब बहिनी लोग के, उदास नहीं रहबे। हाँ, उदास ना रही दुलहिन। हाँ, राखी राखी हुआ था, भाई भाई हुआ था, ठीक है, अपन बांध दियो नहीं लोग के, तहार मनो रह जाई। ए दुलहिन, कुछ बनाए बनाए खाए के? हाँ सासू अम्मा, अब खाए तो बनइबे किए है, जाओ हाथ गोड़ मुँह धोए के अपन बैठो, हम परस के खाना लेके आई था, ठीक है? हाँ ठीक है दुलहिन, जाई था हाथ गोड़ मुँह धोई था, खाना परस के लेके आओ, भूख बहुत जोर के लाग है हमरे, ठीक है। चलो दादा, बूढ़ा तो मारिन हमार पूरा मुसीबतवे दूर कर दिहिन। नहीं काहे, ऐसन रोवाई रोतन कि रोवे लेकिन नहीं रहत। हमहू परेशान रहन, चलो भैया नहीं आ पावत है, कौनो बात नहीं है। चली था हम देवरानियन के भाई के बांध के अपन भाई समझ के रक्षाबंधन के त्योहार मनाई लेबे। का करे का है, वो तो भाई हुए कि नहीं? ठीक है, कहिन बूढ़ा, जाई थे बूढ़ा का खाना पानी दई के, तैयार होई के जाई थे रक्षाबंधन खरीद के लेके आई थे, तब वही लागे बांधब। हाँ। हेलो, हाँ भैया, हाँ, कब आइबो बिहान? हाँ, 9 बजे आ जाबो? हाँ, ठीक है, हम सज धज के तैयार रहब। हाँ, बस अइते तुरंत बांध दियब तुहें। हमार नियम नीक नीक लइके आया बढ़िया। हाँ, अबकी हमें तरी ताबड़ी चाही। सड़िया लइया हमरे कत्ती। हाँ, हाँ, मिठाई चिंता ना करो, बढ़िया मिठाई तोहरे कत्ती मंगाइब हम। हाँ, जैसे खाबो तो मुँह एकदम मीठ मीठ होइ जाई। हाँ, अबकी नियक में हमरे कमी ना छोड़ा, अबकी बढ़िया मन नियक चाही। हाँ, रक्षाबंधन का। हाँ भैया। हाँ, और का हाल चाल? हाँ, हमरा ठीक है, अपने बताओ। हाँ, भौजी और लेके आइबो? अरे, ये तो बहुत खुशी का बात है। हाँ, तो सौकेरे आयो, ठीक है? अरे भैया, हम आप पहुँचे तो का पूछे के रहत? नहीं, नहीं भैया, बूढ़ा कहते ही नसो नाई जाए है। ई भैया के अपने बोलवाई लियो, ई रक्षाबंधन बांध लियो। हाँ, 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 कुछ अच्छा लइके आया हमरे खाती। और का, बिना रुपया लिए छोड़ब का तुहैं? हाँ, हाँ, लिया अबकी। 1000-500 में नाई निबुक्को अबकी। कम से कम बीसन हजार रुपया तोहसे लियब। हाँ। अरे तो का भेजिया रे अपने बहिनिया का? हाँ, अबकी सोना का आइटम कुछ ले आयो। रुपया नाई तो। हाँ, तुहैं लूट लिया, लूट। जब चाही तब लूटब तुहैं। आखिर एकलौती बहिन है, लूटब नाई का अपने भाई का है? लूटब। मेरी राखी का मान बढ़ाना भैया, रक्षाबंधन पे आना। मेरी राखी का मान बढ़ाना भैया, रक्षाबंधन पे आना। भाभी को लाना मेरे आंगन में आना, आंगन में आना, मेरे आंगन में आना। भाभी को लाना मेरे आंगन में आना, आंगन में आना, मेरी भाभी को ले आना। अपनी बहना को भूल नहीं जाना, अपनी बहना को भूल नहीं जाना। भैया रक्षाबंधन पे आना, अपनी बहना को भूल नहीं जाना, भैया रक्षाबंधन पे आना। कुमकुम और हल्दी से थाली सजाऊं, कुमकुम और हल्दी से थाली सजाऊं, थाली सजाऊं संग में दीपक जलाऊं, थाली सजाऊं संग में दीपक जलाऊं, दीपक जलाऊं दूब अक्षत मिलाऊं, अपने माथे पे तिलक लगवाना, लगवाना, अपने माथे पे तिलक लगवाना, भैया रक्षाबंधन पे आना। अपने माथे पे तिलक लगवाना, भैया रक्षाबंधन पे आना। ठीक है भैया ना, ठीक है, सौकेरे आयो, रखी था। ठीक है बहिनी, रखो। अरे बड़की जीजी, का भा, काहे उदास है तू? अरे उदास ना रही हो ललका जीजी, अब हमरे सबके भाइन का देख लियो, तरी ताबड़ी दियली हर रक्षाबंधन पे, कहूँ झुमकी, कहूँ झाला, कहूँ साड़ी, कहूँ कपड़ा, आ कहूँ कुछ। अब बड़की जीजी के जनते है भैया कितना गरीब हइन, और उहो परदेस रहत हइन, त इतना नाहीं दे पावत है। सुने भैया हमरे सबके बात, नहीं सब उदास होइ गए भैया, नहीं है जीजी? अरे नाहीं दखिनही, ऐसन कुछ नाहीं होत है जैसन ते सोचत है। हम सिर्फ रक्षाबंधन भाई बहिन के प्यार से ज्यादा और कुछ नाहीं जानित है। और रक्षाबंधन एक बंधन होत है, एक रक्षा सूत्र होत है, जौन एक बहिन अपने भाई का रक्षा करे के लिए एक बंधन बांधत है कि भगवान उन्हें हमेशा सही सलामत रखे। और ई खुशी का त्योहार हुए, दखिनही कौनो लालच नाहीं बात है यमहे कि केहू दिए तब केहू बांधे, जाने ऐसन कुछ नाहीं है। या कुछ भी कहा बड़की जीजी अब, लेकिन भाई हमरे तो पाई बाटा, यही में मांग लिया जौन मांगे का, साल भर पे एक दाई आवत है। ई से हम कही जन भैया, हमें रुपयो चाही, सड़ियो चाही, हम कति ले आयो, और कहीं नहीं कि लेते आइब। कम से कम 20-25 हजार रुपया मांगब और साड़ी मांगब दो चार ठो। हाँ, कैसे नाई दीहैं? अबकी तो जौन मुँह मांग खोलब तौन हमें दीहैं। हाँ, कहीं नहीं, जौन ते मुँह खोल देबे तौन तोका दिया भाई। अरे तो ललका जीजी कहूँ हमहू केहू से कम नाई मांगे है। हाँ, झुमकी पहिरते रहे, अबकी झालक डिमांड किहे है, या कहीं नहीं लेके आई। आ जानत हो, हमार भैया नहीं, हमार भौजिया आवत है साथ है। हाँ, कहा नहीं है सोने पर सुहागा। अबकी शर्म बस हमार भैया निकाल के दिए भौजी के नाते, काहे कि भौजियो मांगेली ना, पावेली कि बिहान के कह ना पावे हम, उनका मेहररुआ कि देखो बहिनिया मांगिस नाई दी। हाँ, ये से अबकी तो हम झलवे मांगब, झलवे दीहैं। हाँ, पहले रुपया कहेन तो कहीं नहीं, रुपया नहीं, तुम कहीं सोने के आइटम दे दिया तब। देखो, नहीं बस सब कुल पहिन दिहे हैं, तो कुल पहिनी तो वही था। कौनो बूढ़ा को बनवा दीनी, हमार भैया दिया था है हर साल। अबकी तो झालक डिमांड किए ही, झालक है, अब दीहैं, हाँ। चलो अच्छा, ललका दखिना दोनों जनी मांगे अपने भैया से, का करे का है। हमहू जाई कपड़ा उपड़ा फैलाई देई, हमहू जाए बाटा रक्षाबंधन खरीदे। ये बड़की जीजी अकेल अकेल भाई, हमहू तो रक्षाबंधन में जाए के खरीदे। साथ में चला खो तीनों जनी, चलो खरीद ही आवा जाए। हाँ, ये तो और सही बात है, चलो रक्षाबंधन में खरीद लावा जाए। आखिर बिहान है तो कब खरीदा जाए, हाँ? चलो जल्दी जल्दी काम खत्म कई के, ओकरे बाद में रक्षाबंधन खरीद लावा जाए, तीनों देवरान जेठान मिलके। हाँ, हाँ, चलो। ये बड़की जीजी, हाली हाली बढ़ाओ, नहीं जाना तो नहीं हो, ये भीड़ लाग जाए ना तो ठिकाए नहीं, सुन्ना सुन्ना रक्षाबंधन नहीं ले पावा जाए हमन। हाँ, जल्दी चला बड़की जीजी। अरे ललकी चली, तहार कतना तेज चली, जानत है हाथी या शरीर बाटे, चल फिर नाई मिलत है, तो बहिनी अब उड़का तो चल नाई पाई, धीरे धीरे ही चले के परी। चली था अपने सतिया भर, हाँ, नहीं के, अपना खांची के रक्षाबंधन आए हुए कहाँ कहाँ खत्म हो जाए, माई नहीं के और कहानी खत्म हो जाए रक्षाबंधन में, हाँ? अरे बड़की जीजी खत्म तो नाई हुई, लेकिन यह है कि निक्का निक्का कुल बिक जाई, वो बेकरका रही, तो बेकरका थोड़ी ना बांधा जाए हमरे अपने भैया का। सुन्नर सुन्नर खरीदा जाई 100-100 रुपया का रक्षाबंधन, 100-100 रुपया का। ये ललका जीजी है, हम तो कही था ना कि बड़की जीजी बांधत हईन सुतरी धागा तो बांधा दियाओ। भैया लोग इतना बड़ा बड़ा हमरे इनका रकम दियालिन जानो, झुमकी झाला तहुक रुपया पैसा इतना कुल मिला ला, हमें सब बड़ आदमी घर का हुई, इतना इतना दियालिन हमन के, तो हमन का तो कुछ फर्ज हुआ था कि नाई हुआ था, तो सुतरी धागा हमरे ना बांधा जाए। हम तो कही था चली हमरे चानी के रक्षाबंधन ले लिया जाए, का कहा थी? अरे दखिनाही तो ते हमरे जियरा क बतिया बोले दिहे, हमहू उहे सोचत रहन। हम तो कही था ना, बड़की जीजी जाए सुतरी धागा खरीदा करे, हमरे सब चली सोनारे के दुकानी पे, वहाँ से चानी के रक्षाबंधन खरीद लिया जाए, वो अपने भैया के बांध दिया जाए, नहीं ठीक रही, इज्जतिया हमन के बन जाए कि हाँ बहिनी हमरे चानी के रक्षाबंधन बांधे ही, ओका बेचिए तो कुछ पइहैं हमरे भैया, और हम ये सब पहिरे रहिए ही जाना हथवा में, हरदम हमन के याद करिहैं। हाँ, और सोचिए कि आए वाला बा रक्षाबंधन खूब कमाई और खूब अपने बहिन का दिया, ई सही है नहीं? चली रक्षाबंधन में खरीद लिया जाए। हाँ, ललका जीजी तो ठीक है, रुक जा बड़की जीजी से कह दी था, तू जाओ अपन खरीदा, हमरे जाए था सोनारे की दुकान। अम्मा जीजी रुका, का हुआ रे दखिनाही, हमारे दुआर में छियक ली है, का हो जाए ना देबे का रक्षाबंधन खरीदे? जीजी हाँ, हम का कही था ना, तू बांधे खुआ तो तुम्हें बांधा सुतरी धागा, हमरे जाए था चानी के रक्षाबंधन खरीदे, काहे से हमरे सबके पास पैसा है और हमरे सब तोहरे जैसन गरीब तो है ही नहीं, त ई से हमरे भैया लोग हैं अमीर, त हमरो के पास कोनो कमी नहीं बाटे। हमरे सब रुपया पैसा धरे ही, भैया लोग हमार हसरिए दिए था रक्षाबंधन पे, तो हमरे जाए था ना चानी के रक्षाबंधन खरीदे, चानी के। तो तू चले को अगर खरीदे को तो खरीदा ना जा, सुतरी धागा खरीदा अपन, हमरे जाए था सोनारे दुकाने पे, ठीक है? चानी के तोरे जातू खरीदे, लेकिन अब हमरे तो उतना रुपया है नहीं चानी के खरीदे का। अच्छा ठीक है, तहूँ ललकी जा सोनारे के दुकाने पे खरीद ला चानी के रक्षाबंधन, आ हम जाए था ये अपन सुतरिया धागा खरीद ले आई था, ठीक है? हाँ हाँ बड़की जीजी तू जा, हमें तोहार ही साथ छोड़ी था। ललका जीजी हाँ चला हाली से, न सोनरन के दुकाने बड़ा भीड़ रहा था दादा, तो कब जावा जाए कब लौटा जाए। चला सुन्ना सुन्ना चानी के रक्षाबंधन खरीद के लावा जाए हमरे। हाँ ठीक है जा तोरे। का करी, हमरे लगे तो रुपया पैसा बा नहीं इतना, ना हमहू खरीद के अपन बांध देतन। का भाई, हमरे देवरानिन के भाई हुआ तो हमरो तो भाई लागिन, लेकिन अब रुपया नहीं है तब का करी, वही जाए दो, अपन इहे खरीद ली था रक्षाबंधन में जाए के अपन, हाँ नहीं के। चलो कम से कम ये चीज का तो खुशी मिला कि ई त्योहार हमार खाली ना जाई। बूढ़ा दिमाग में हमरे भर के बहुत बड़ी दुख दूर कर दीहिन कि ई रक्षाबंधन पे हमहू रक्षाबंधन बांध सकब। भले से अपन भाई नहीं सही, देवरानिन के भाई हमार भाई हुए। का करी, रुपया पैसा के बहुत मजबूरी है ना, हमहू चनिया का रक्षाबंधन लइके बांधतन। हाँ, लेकिन कौनो बात नहीं है, जे कहा नहीं है, जितना चादर उतने गोड़ पसारे के चाही, अपने औकतिये भर काम करे के चाही। जाई लइ आई है रक्षाबंधनवा हाली से, नाहीं सही में बहुत भीड़ होइ जाई, दखिनाही पूरा एकात रही, तो वही मटकी पड़ी रहबै। जाई हाली से लइके और जल्दी से घरे आई, और अब माजे धोए बनाए सही तक होइ जाई। हाँ, नहीं के। रक्षाबंधन के दिन। ये दुल्हनिया, जल्दी से तोरे बांध के बगलिया, मोटकी पतोहिया बांध दिया तोरे भैयन का। का कहत है बूढ़ा? हमरे भैयन के बांध दिया? काहे? बड़की जीजी के भैया ना अइहैं का रखिया बंधवावे? और का, बड़की जीजी रक्षाबंधन नंदन को खरीद के लइके आए हैं इनके लिए, इनके भैया तो आवत होइहैं। कहा बड़की जीजी, तार भैया ना आवत है का? कब आइहैं तार भैया? हाँ, इनके भैया आइ गए। ये ललकी दखिनाही, एसो हमार भैया ना आए पइहैं। उ का है ना, बस जरा कुछ छुट्टियाँ ना दी, तो कैसे आवे परदेस से, ई से ना आए पाइन। तो तोरे हमार बहिन हो, जब तोरे हमार बहिन, तो तोर भाई, तो हमार भाई, तही से हम सोचन कि काहे ना कि तोहरे भैयन का हम राखी बांधे दियाई, आई रक्षाबंधन का त्योहार मनाई आई। ई से हम जाके रक्षाबंधन वंधन खरीद लाए, एसो तोहरे भैयन का ही हम रक्षाबंधन बांधब अपन भाई समझ के। वाह बहिनी वाह, समझ में आइ गा हमरे कि काहे हमन के यहाँ बलवाइनी तार बूढ़ा। आई बड़की पतोहिया के नाते बड़ी मोहात ही अपने बड़की पतोहिया का। ये भरे हुए तारे बूढ़ा का हम तो जानी था बड़ी दलितरिन ही। सोचत ही अपने भाई तो है ही नहीं कि लूट लियाई। तो लाओ, एसो पाए हैं मौका, तो लाओ ना हुए ललके दखिनाही के भैयन का लूट लियाई। आखिर उनका लोग तरी ताबड़ी दिया ली ना हर साल, झुमकी झाला, रुपया पैसा, कुल चीज दियाते हैं, बड़ा बड़ा आइटम। तो अबकी बानब तो हमहू तो आखिर बेशरमिया दिया है, लेकिन बड़ा बड़ा आइटम तो मिली। हमें जान लालच बस हमरे, हमें सबके मर्दवन के बान्हत हैं। हाँ, नहीं कबो तो नहीं रहा कि जौन बान्हत रहिन, एसो काहे आखिर बान्हत हैं? ई नाते हम जानी तो बाटे लूटे के नाते लूटे का है, लेकिन बहिनी हम कह दी था है कि तू हमार ननद हो, ई से हमरे चलो शौक से तुम्हारा कोई चीज दे दिए थे, लेकिन वो हमार जानो क्यों नहीं हुए, तोहार जेठान होइहैं, होइहैं, हमार क्यों नहीं हुए। हाँ, हमरे सब नहीं वने कुछ दे ले पावा जाए, जाने ही हो। हाँ, इतना हमरे सबका अधिकार नहीं बा रुपया पैसा साड़ी धोती, जौन हमरे सब देते चली। हाँ, चाहे जैसे हाँ, एरा गेरा बांधे दियो, हमरे सब रुपया पैसा दे, नहीं, हमरे सब न दे पाइब, जाने लियो। हाँ, कुल लालच बस बांधे नाते सोचा था, तोहार जेठान बड़ी ललचाही ही, बड़ी दलितरिन है। सही कहा थी भौजी, हमहू को उहै लागत है। बताओ, कहिए से ना ये बता पावत रही कि हमारे भैया ना आए वाला है, यही राखी खरीद के लेके आई, और ऊपर से जब बांधे लगा गवा गा, तब बतावत कि हमारे भैया ना आए। ना कलिए कह दिया होतन कि ना हमरे भैया का नाई बांधे का, लेकिन घबराए ना, भले से हमारे भैया भौजी आए, मुँहे कहा कि हमरे भैया भौजी का नाई बांधे का। हाँ, हमरे सब इतना नहीं अधिकार बा, जो रुपया पैसा सबके देते चली। इसे भी ललच गया, लालच के नाते बांधे चाहत है, लेकिन हम कम नाई बाटेन। ये एक ललचाई तो हम हजार ललचाई, हम दर ललचाई, हम बताई आए, अपन हिस्सा तक हम मारे ना दियब हम। हाँ, जौन हमार तोर पूरा हक है, अब पूरा हम अपन हक लियब। अरे तो बहिनी का करबो बताओ, जब बनिया तो जौन हिस्सा लेके आए हैं तोहर पूरा का पूरा, आधा नहीं दिया परी मने, बेशर्मी बस दिया परी। हाँ? अब तू जाना तोहर काम जाने कि आधा लेकर के पूरा लिया खाए, बाकी और तो हमरे लाए नहीं। और ना भौजी सारा हम लियब, हाँ, जौन चीज पे हमार हक है हम सब कुछ लियब, हाँ, मटकरो का कुछ ना दिए दिया। बहिनी बांध हाली से शुभ मुहूर्त में, आखिर बाद में तोरा बड़की दीदी बांध दी, आखिर उनके भैया ना आए हैं, तो हमरे सबके भाई समझ के बांध दिया, तो का है? हाँ, बांध हाली से, अनहु बांध है। भैया तो हमार इतना सीधा साधा है कि हम काव बताई। ई मटकनी, मटकनी कलिए नाई बताई समय, नहीं हम यहाँ बनवाइबे ना करतन अपने भाई से। जातन हम कैसा करकच कइके अपने नैहरे बांध के उतन, लेकिन हम यहाँ ना बनवाउतन। हमें जान ई सब षड्यंत्र अपने नाचे रचवाई से बुढ़िया से कह के, कि यहीं बलवाई ले बन के भैया लोग का, यहीं इनके लोग बनिए, यहीं हमहू बनवाई ले। अब बताओ भैया हमार लाए हुई अगर 2000, तो आधा एक देख परी कि ना देख परी बानी मोटकी भतार काटी तो, हाँ? यस दुई का दुई हमें पूरा देतीन, यस आधो आध हमारे सबका होई जाई, नाई, नाई। हम पूरा लिया भाई, हाँ, हमें पूरा चाही, 20 का बीसन हजार चाही भैया, हमार लाए हुई हैं 20,000, हमें दिए करती, आधा तो हम ना हुए दिया भाई। ठू बात कही था 2000, दुई तो हमार भैया जिंदगी में हमें ना दिए हुई हैं, हमार भैया बड़े रकम दिए लीन हरदम, हाँ, लेकिन ठू बात कही था जवन लाए हुई है तो आधा तब हुई, हम आधा ना हुए दिया, हम सारा लिया पूरा, जितना हमार हक है हमें पूरा चाही। मटकनो के नाते हम अब्बे आधा लियाई त है, हम मटकनो बांधे दियब तब ना, देखी तो कैसे मटकनो बांधत हिन हमरे भैया का है। हाली हाली बनते नहीं रे तोरे, काहे नहीं बांधत है बगलिया? हाँ ललकी दखिनाही, जल्दी जल्दी बांधो, ओकरे बाद में बांधी तोरे भैया का लड्डू खवाई दे, मुंह मीठा कर दे। या बड़की जीजी, ज्यादा भोली भाली बने के कोशिश ना करो, हम सब जानी है कि तू कितनी बड़ी दलिद्दरिन हो। अरे दखिनाही, ई ते का कहा था ए? कौनो गलत नाई कही था बूढ़ा, कौनो गलत नाई कही था। कलिया से हमरा सबके आँखी पर धूर झोंकत है, जैसे लागत है बनिया दानन के देखावे न करी। कलिया ना बताई देत रहा कि तोरे भैया लोग के हमरे बानब, आ जाए तो राखी लेके आए, कलिया गई साथे साथे रक्षाबंधन करी दी। ओकरे बाद में आज हमरे सबके भैया के बांधे जात हैं राखी। आखिर कौन मतलब है? हमार भैया इतना धनी है, उनके भैया तो आई नहीं, उनके भैया गरीब दलिद्दर हैं, परदेस भी राजा तो हैं, तो केकर राखी बनिया? आखिर केहू तो लूट ना पाइए से हमरे भैयन का पाई गई अगवा लूटे का है। भाई के प्रति। हमार भाई नाई हइन, परदेस हइन, उहे समझ के हम तोरे भाइन के बान्हे जात रहन, और कौनो उ नाई है हमरे लालच। हमें कुछ नाई चाही, ललकी दखिनाही कुछ नाई, हम कौनो लालच बस नाई बान्ही था। ऐसे हमार त्योहार रक्षाबंधन बस खाली न जाए। एक बहिन अपने भाई के रक्षाबंधन बांध दिया हो, सब अरमान हमरो खुशी पूरा हो जाए, और कुछ नाई चाही। अपने भाई के हमें बहुत याद आवत, उहे समझ के हम तोरे भाइन के रक्षाबंधन जात रहन बांधे, लेकिन ठीक है, कौनो बात नाई है। जब इहे तोरे सब समझत है तो नाई बांधब रक्षाबंधन, नाई बांधब। अरे ऐसा सब कहत है, हाँ, कहूँ ऐसे सब मांगत नाई चलत है, लेकिन खुदे जब बनबो ना तो बेशर्मी बस भाईवन के निकाल के दिए के परत है। आ नाई देबा तो बिहान के तू ही बोलिए तनिया मरबा, कहबो अरे तोरे भैया के बान्हे तो रहन, चार पैसा हाथ नाई धरी ना। हाँ, तो उ कहे वाला दिन हमरे करबे ना करबे। हाँ, जाने कि नाई, ना बांधो ना हमार भैया दिए, नाई बांधे का जरूरत है। अरे बहिनी, त का होइ जाई बांध दे, तहार जेठान हुए ना, उनके भाई आए हैं परदेस से, तो अच्छा है ना, हमरे सब के बांध दिया, उन्हों खुशी खुशी हुए कि ना, उन्हों कौनो शौक अरमान है। कौनो बात नहीं बहिनी, में कौनो रुपया पैसा वाली बतिया नहीं है। भैया, तुहे लागत है ना रुपया पैसा वाली बात नहीं है, यहाँ सरासर है। रसरी सुतरी अब बांध के अवई चली है 10-15 हजार रुपया, आधा तिहाई हमार, तो ई से हम चाहित नहीं ना, जितना रोकड़ा ला सब हमें दिया, उन्हें नहीं मटका का जरूरत है दिया का। हाँ, सब हमार, हमार हक, हम आपन हक केहू नहीं छीने दी। अब तू चुपाई मार के बैठा रहो, रक्षाबंधन हमसे बनवाओ, और जितना लाए हो तो उनको निकाल के हमें दियाओ। हाँ, हमार भाई हुआ तो दूसरे के नहीं हो, जौन है तो हमार हुआ, केहू का नहीं। ए ललकी दखिनाही, तोरिन के ये लागत है ना लालच बस हम तोरे भाइन के बान्हे जात रहन, तो ठीक है ललकी दखिनाही, हम नहीं बांधब, हम नहीं बांधब बहिनी लोग, कौनो बात नहीं है, तोरे सब आपन बांधो। यस मन जानब जे हमार भाई नहीं आइन परदेस से, तो हमार भाई नहीं आइन, तो हमार सास कही ना कि तोहर भाई नहीं आइन तो तोहर देवरान तोहर बहिन, तो जब तोहर बहिन देवरान हुए तो उनके भाई भी तो तोहर भाई बहिन हुए। कुछ सोच समझ के गए रक्षाबंधन खरीद के लेके आए, सोचन चलो बांध देवे भाई समझ के, भाई के नाई बाटे तो उतना खाली नाई बा, खाली नाई भरे की हमार भैया नाई बाटे, तो इसे हम कहा चलो बांध दे, लेकिन चलो कौनो बात ना है, तोहरे लोग अपन हक लियो, अपन भाई लियो, अपन बांधो, हमें नाई जरूरत है। जब हमार भाई नाई आई तो जानो कुछ नाई है, तोहरे से बांध ले बहिनी लोग, हमें माफ कर दो, हम नाई बांधब, नाई बांधब हम। माँ, का करे के हमसे कह दी कुल बांधे के, हम तो सोचबे नाई करेन कि ललकी दखिनाही हमरे बारे में इतना गलत सोचत है। इतना साल से रही तो लेकिन इन्हें हमें कबो समझ ही ना पाइन कि हमरे अंदर कौनो लालच वालच नाई बाटा है। हम तो सिर्फ प्यार के नाते बांधत रहन, भाई बहन के प्यार है। राखी नाई हुए भाई बहन के प्यार में, लेकिन ठीक है, हमार भाई नाई हुए ना, सिर्फ ललकी दखिनाही भाई हुए तो काहे हमें बांधे दिए। आज हमार भाई होतिन तो काहे हमें रुआवे के हुआ, काहे रुआवे के पड़त? ना रुआओ, ना रुआओ, मटकी पतोहिया, ना रुआओ, जाए दे वही। कोई भगवान के दिया रहन दिया नाई बाटे। जे जैसन सोचत है वैसे सोचा करे किनारे। हम जानी तो हमारी मटकी पतोहिया के अंदर कौनो लालचपना नाई है, वो तो साफ दिल इंसान ही, चाहे केहू दिए चाहे ना दिए, कुछ सूर्य मने का, लेकिन अगला नाई समझा तो ठीक है, कौनो बात ना है। ना रुआ दुल्हन, ना रुआ, सब ठीक हो जाए, वो जाए दे। रक्षाबंधन के त्योहार हुए, नाई भाई आई नाई सही, कौनो बात नाई है दुल्हन। का करी हम, का करी हम, लेकिन ऐसे तो अगर नाई देख सकी तो दुल्हन, नाई देख सकी तो। हम अपने बहिन के रुआवत नाई देख सकित है। भैया। हाँ बहिनी, तुहर भैया, ऐसन कबो भा है का, जौन एक बहिन अपने भाई का रक्षाबंधन ना बांधे? हाँ, तोका कौनो जरूरत ना है कि वो भैया का रक्षाबंधन बांधे के, ते अपने असिल भैया का रक्षाबंधन बांध ले, हम आए गए परदेस से। अरे भैया, हम सपना तो ना देखी था, तो तू पूरे आई गए हो भैया। हाँ? ए सासू माँ, मैं चिंवटी काटा होता। या दुल्हन का चिंवटी कहती, कहो तो दांते काट ले तू है, पूरा आया है तोहार भैया। हाँ, तो से रक्षाबंधन बंधुआ है, आए गे तोहार भैया परदेस से। ए भैया, भाई, हमरे विश्वास नाई परत है कि तू आई गए हो। तू तो कहत रहे हो, हम नाई आई बे, ई तू अचानक कैसे आई गए हो, आ? ए बहिनी, जब ते हमसे फोनवा बतुआत रहे ना, तबे हम जान गए रहन कि हमरे ना आवे पे ते कितनी दुखी है। यही से हम गए ना हो, कहन बॉस से कि देखो, अगर हमें नाई देत हो छुट्टी, तो हम ई नौकरी छोड़ी थे। काहे से हम अपने बहिन से बिना राखी बंधवाए तो ई साल मानब नाई। काहे से हम हर साल अपने बहिन से राखी बंधवाई था, यहो सो बंधवाई। हमरे बहिन का कबो भी भाई ना रहे के खलाई ना, इसे हम गए ना कहन, तो वो जानत हैं कि हमरे बिना उनके काम नाई चली। कहिन ठीक है, जा, जितना मर्जी ततना दिन रहे, लेकिन ई ऑफिस से निकरे के नाव ना लिहो। तही से फौरन गए हम टिकट कटवाए ना, खट्टे दना बैठन, पट्टे दना यहाँ पहुँच गए अपने बहिन के यहाँ। हाँ, ला बहिनी ला, कल आई देत है, ले हाथ में हमरे रक्षाबंधन पे बाँध, बाँध, और जवन माँगे को तवन माँग। आज ही भाई 20 नाई, 50 नाई, कही तो बात तोरे कती ना, हार लेके आए है, हार, ई रक्षाबंधन पे। हार लेके आए भैया? ई का कहत है? हाँ बहिनी, हाँ, तोरे कती हम हार बनवाए हैं, काहे से हम अब लुल्लू पुल्लू वाला कमाई नाहीं रही, हमार भारी भरकम कमाई होइ गा है। एक महीना के पगार पे तोर हम हार बनवाए है, हमार पगार होइ गा 5 लाख रुपया महीना, और 5 लाख के तोर कती हम हार बनवाए के लेके आई ई रक्षाबंधन पे, तोका गिफ्ट दिए कती। ए भैया, हमें इतना महंगा हार नाहीं चाही, हमें तोहार प्यार चाही और कुछ नाहीं चाही भैया, कुछ नाहीं। ए भैया, हमें माफ करो, हमें अपन आशीर्वाद दियो, अपन प्यार दियो, अपन साथ दियो, पर हमें ये हार ना दियो, हमें इतना महंगा हार नाहीं चाही, नाहीं चाही भैया, नाहीं चाही हमें। अब आइ गया भैया, ये के खुशी बाटे हमें। तू है हमार सौगंध भैया, ये हार अपन वापिस लेके चला जाए। बाकी अपने हथवा से 1 रुपया के सिक्का उठाइ देबो ना उपहार में, तोका हम लइ लेबे खुशी खुशी, पर उ हार हमें नाहीं चाही, नाहीं चाही भैया, इतना महंगा है। हम जानी त हमार बहिन लालची नाई ही, बिल्कुल एकरे अंदर लालच नाई ही, लेकिन एका हम खुशी खुशी से दियाइत है। काहे से जब बाबूजी और अम्मा ये दुनिया छोड़ के जात रही ना, तो हमसे कहि के गए रही कि बहिनी के हम कुछ नाई दे पाए रहन, तो ये खुशी खुशी जब तू कमायो तो अपने ओर से का हार गिफ्ट दइ दिहो। तो यही से हम उ हार अपने बाबूजी अम्मा के वजह से तुम्हें दियाइत है, तो का तुम्हें लिए परी जानो, हम नाई, बाबूजी अम्मा दिया था तुम्हें हार। हाँ, है लियो। देखी बहिनी, कितनी सीधी साधी तोहार जेठान है, तनको इनके अंदर लालच नाहीं, लेकिन तोहरे लोग सथवे रहत ही नाहीं जान पायो। और हम तोहरे जेठान के यानी कि दीदी के बड़की बखूबी जान गए। इतना अच्छा उच्च विचार है, तनको लालच नाहीं बाटे। तू हमरो बहिन बाटी, हरदम ललचहिया ने सींचे, दइ दो, उ दइ दो, उ दइ दो, उ दइ दो। लेकिन ये देखो बेचारों का, भयवा दियत है तो मिनहा करत ही, नाहीं लिया तो हाँ इन, कितनी अच्छी हैं इन, और इन्हीं के नाहीं समझ पाई उनके देवरान लोग जानो। हाँ, हमार बहिन तो एकदम बैल बुद्धि ही, तनको करे दिमाग नाहीं है। हाँ, इतनी सीधी साधी बेचारी है और उन्हें लालची कहा थी। त हमहू सची इतनी अच्छी बाटी, और जाओ दादा, नंदरानी तो जानी ना पाइन, कितनी अच्छी जेठान पाही, तब इतनी बोल जात है, मैं बेचारो कुछ कहते नहीं, इतना खरी खोटी कही, लेकिन एक शब्द नहीं जानो गलत मुँह से निकारी, नीक है बेचारो, शायद ऐसन हमहू जेठान मिली होती तो का पूछे के रहा। ये दुलहिन अब लइ लियो भैया, इतना प्यार से लेके आए हैं, ये जानो भैया नहीं, बाप महतारी देता है, लइ लियो का खुशी खुशी उनका आशीर्वाद समझ के लइ लियो दुलहिन। हाँ बहिनी, ई पापा मम्मी का आशीर्वाद हुए और हमरे ओर से तोहफा हुए का रख लियो, रख लियो। अब हमरे कमाई में बहुत आटे लाग है, तू परेशान ना आओ। हाँ, हम 5 लाख रुपया महीना कमाई थे, अब चिंता नाहीं रहि गा है, एका रख लियो तू। अब तू पहिरू ओढ़ियो, जब तू पहिरबो ओढ़बो तो हमहू के जरा तसल्ली मिली कि हाँ, हम अपने माई बाप का सपना पूर कइके जानो बहुत बड़ा काम कइ दिहन, अपने बहिन के हार पहिराई दिहन। ए ले बच्ची, ले आओ। अरे भैया, पहले रक्षाबंधन हो तो बांधे दियो, कैसे दे दिया हमें? आओ बैठो, हम तुम्हें रक्षाबंधन बांधी। ये बड़की जीजी, तोरे सथवे रही था ना, तुम्हें समझ ना पाएन हम, हमें माफ कर दे बड़की जीजी, जान गए तोरे अंदर कौनो लालच नाहीं बाटे। 5 लाख के हार तू ठुकरा सकत हो, तो 10-20 हजार रुपया का हुए, हमें माफ कर दे जीजी, बहुत बड़ी गलती है गए। एक बहिन एक बहिन के तो माफ कर सकत ही ना, कह दे हमारी जीजी, ना हम अपने आप के नहीं कबो माफ कर पाइब। हमार बड़की जीजी, हमसे गलती होइ गए, हम रुपया पैसा साड़ी धोती में आन्हर होइ गए ना हमारी जीजी, हमें देखाई नाहीं देत रहे कि तू कितनी अच्छी सीधी सादी हो। तू ही कुल से कौनो लालच नाहीं बा, लेकिन का करी, घमंडो हमरे बहुत ढेर होइ गया रहा। हमें माफ कर दे, लेकिन हमारे घमंड टूट गया, हमारे जीजी टूट गया हमारे घमंड। तुम्हारी सीधापन, इतना अच्छाई देख के, इतना प्यार देख के, हमें माफ कर दो दीदी, माफ कर दो, गलती होइ गई हमसे, आइंदा हमसे ऐसन गलती नाहीं हुई। ठीक है ललकी दखिनाई, आज बहुत अच्छा दिन है, बहुत प्यारा दिन है, रक्षाबंधन के दिन तोरे सबे से रोए के आंसू ना गिराओ, खुशी खुशी दिन है, खुशी खुशी अपने अपने भाई के रक्षाबंधन बांधो। हाँ, हमहू चली अपने भैया का रक्षाबंधन बांधी, हमार भैया आए गए परदेस से। हाँ हाँ, परदेसेदार भैया आए गए, हमरो भैया तुहे गोहरत हिन रक्षाबंधन बांधे के, कहत हिन इतनी प्यारी नीक बहिन से भला के नहीं रक्षाबंधन बनवाई। आओ, आओ हमारी जीजी, आज ई तीनों बहिन तीनों भाई का रक्षाबंधन बांधी। हाँ, आज तीनों बहिन का तीनों भाई का रक्षाबंधन का त्योहार हुए। आओ हमारी जीजी, तू हमरे भाई का, हमरे तोहरे भाई का रक्षाबंधन बांध के ई रक्षाबंधन का त्योहार मनावा जाए। हमारी जीजी आज तीनों बहिन और तीनों भाई का रक्षाबंधन बांधी। ना अपन ना सगा, सब एक समान है। अब हमारा आँख खुल गया हमारी जीजी। आओ सब तीनों बहिन मिलके तीनों भाई का रक्षाबंधन बांध के और रक्षाबंधन का त्योहार मनावा जाए। हाँ। अरे, ये ललकी दखिनाई, तो बहुत खुशी के बात है। चलो, चलो, सब जनी मिलके और भाई लोग के बांधा जाए और त्योहार मनावा जाए। चलो।